अरे, अरे राम हो, अरे इतनी ठंडी आइ गे कि पता ना लाग हमका। अरे राम हो, अरे राम हो, बहुत जड़ात है। अरे चुलबुलवा के माई, लाव रे, हमार टोपिया लाव। अरे कनवा एकदम बर्फ होइ जात है। लाव, जल्दी लाव। अरे राम हो, आवा भैया, ई हंसत है दांत फाड़ फाड़ के। सबका सबका ना जड़ात है। हियाँ जाड़ा के मारे, का बताई, हमारे पिछवाड़ा साला एकदम लाल होइ गा है। कहा कहा जड़ात ना है। दम होए तो संझा के पानी सबेरे नहाए के देखावा, तो मानी हमहू। बतावत हा, हंसत हा। यार, सबेरे सबेरे रजाई से निकला ही बहरे, घाम ढंग के भा ना है, ठंडी इतना लागत है कि गोड़ हाथ सार लकड़ी होइ गा है। एका चुलबुलवा के माई कहे है, उठ के तप्ता बार दे, जड़ात है। कहत यह है, मजाक जिन करा, इतनी ठंडी अबे ना पड़ती है। अब बतावा यार भैया, हमहिन का जड़ात है, कतहूँ सार डेंगू वेंगू तो नहीं चाप दीन है, ठंडी लेके बुखार आवे सारे के। अरे हे बुलबुलवा के माई, अरे लाव रे टोपिया हमार, बहुत जड़ात है। अरे राम हो, कनवा अनवा में ठंडी धइ के चाप देत है, लग जे बुखार तो बहिन जाए पड़े हमका। अरे लाव, जल्दी लाव। अरे राम हो, बहुत जड़ात है यार। सही बताई तो आइ गया है, जनवरी फरवरी ठंडी लागत गया है, एकदम हालत खराब गया है। अरे गिरधारी पांड़े पलाकी, पलाकी हो गिरधारी पांड़े यार। यार बहुत जड़ात है यार, तू साल ओल निकाल के कमरी उमरी ओढ़े बैठा हा। कहत ही चला आवा चली जाए, नदी नहाए आवा जाए, बहुत दिन होइ गया है। गरमा गरम पानी आवत है नदी में, चला दुई डुबकी लगा के आवा जाए की। लल्लू बेटवा, तोहका हम कहे रहे कि घरे से निकला तो चश्मा बिना लगाए निकला जिन। गिरधारी न वही बनवारी ही, बनवारी पांड़े प्रतापगढ़िया, जाने कि नाय? कहत हा नहाए के, हम सारे के मुंह न धोब पूरा दिन। धोबो करब तो सारे के एकदम गरमा गरम पानी से धोब। कहत हा चला नहाए आई नदी। जानत है भैया, ये काहे कहत हा चला नहाए आवा नदी? ए भैया, कल बीच बाजार में कैले हन मार। कहत हा हमार यहाँ खून गरम, हाँ, पटक पटक के मारब। यही बिना खून ठंडवावे जात हा नदी में। लल्लू बेटवा, जा चला जा, हम न जाब। अरे देखत हा यार, ठंडी के मारे हमारे पिछवाड़ा एकदम साला लाल होइ गया है। कहत हा चला नदी नहाए आवा, नाक बहा जात है, काम एकदम ठिठुरा है। कहत हा चला चला नदी नहाए। अरे यार चलता नहीं यार भैया यार, तू तो गदेलवन खान ओढ़े बैठा हा। कहत ही चला आवा नदी नहाए आवा जा यार, सारी ठंडी दूर होइ जाए, जाने कि नाय। उतारा एका सब अम्बल कम्बल, तुहूँ बैठा हा। चले खो, चला नहीं तो हम जात ही भैया, राम राम, जिन चला। हाय राम, यह देखा हियाँ बे बैठा है कमरी ओढ़े। हाय राम रे, अरे हिनका हम कहाँ कहाँ नहीं ढूंढे। ए हियाँ दुआरे खटिया लगाए चद्दर ओढ़े बैठा हा। इनका ठंडी लागत है, जूड़ी लागत है। चला उठा जल्दी, बल्टी भरे ही, चला नहा ला। चले के नहीं है? अरे हमरे अम्मा बाबू लखत हा, जल्दी चला। आई जौन 2.5 फीट के मुंह खोले है, एका बंद कैला। ठीक है कि नहीं? हाँ, हम नहा धोब ना। लावा कंघी दे दे, बार झाड़ ली, टोपी दे दे, लगाई ली। जानू, लागत है एकदम चाप के ठंडी। ये संदूक ना है। चुप मार के हमार रजाई, कंबल, स्वेटर, सब निकाल दे। दबाई के ठंडी लागत है। कहत हा चल के नहाई ली। बतावत यहाँ, और कब्बो नहाए कि अबहिने नहाई ली। सबेरे से उठा ही, चाय पूछत नहीं है। चल, चला बल्टी भरे हैं, नहा ला, नहा ला, नहाए के मर जा। यार भैया यार, एकरे भतीजे के पड़ी है शादी, मिला है नेवता। नहु कहे करा गर्मी में, करत हा ठंडी में। इतनी ठंडी है, न सारे के खाए पावा, न पी पावा, न सही से नाच पावा, न कूद पावा। हाँ, सारे के हम कहे मार्च उर्च में करा एकदम दबाई के, कहे नाही बेटवा ठंडी रहे ठीक रहे, नहीं तो गर्मी में पेट खराब होइ जात है। यार हियाँ देखत हा ठंडी में हमारे हालत खराब भया है, इतनी ठंडी पड़ती है। यही बिना त कहत ही, चला जल्दी उठा, नहाए धोए के चली जाए, नहीं तो हमार कहा होई बदनामी। समझे कि नहीं? देर करत हा, ई नहीं कि जल्दी चल के हुआँ जौन काम धाम होए करा ले। यहाँ काम कमरी ओढ़े बैठा है। हाँ, चला देखत ही, अगर बाथरूम में गरम पानी होए तबे नहाब, नहीं तो भगवान कसम हम गोड़ हाथ धोए के बार झाड़ के एकदम टीप टाप होइ जाब की। जानू, चला, चला देखत ही बाथरूम में गरम पानी है कि नहीं। अरे भैया, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। लागत है आज हमका बिना मारे छोड़े ना। हाँ, इतना ठंडा पानी से हमका नहवावे ले आया है। मर जाब हम, जाम जाब, बर्फ बन जाब, सिल्ली बन जाब। अरे मोरे माई हो, हाँ, ये इतना ठंडा पानी है कि देखे के मन ना कहत है सारे का। कहत यह है, चला नहा ला। अरे मोरे माई हो, ये इतना ठंडा पानी। अरे राम हो, अरे मर जाब रे चुलबुलवा के माई। कहीं से गरमाए ही, चूल्हा बार के गरमाए है, गरम है पानी। ये मन, अरे राम हो, हमार एक उंगरी ना जाती है तो कैसे नहाब हम? हम नहाए के प्लान कैंसिल। अब हम ना नहाब, ना नहाब अब हम। अरे राम हो, ये एतना ठंडा पानी, अरे राम हो, हम मर जाब हम। हे, कहत ही ढेर नौटंकी जिन करा, आ चुप मार के चल के नहा ले बस, आ नहीं तो बहिन, आ पुत्ती लाल के बुला के नहवा दे, बता देत ही दोनों जने पकड़ के, ई देरम देर करत हा, जल्दी करा। छे भाई, अगवा ई सब लुअठवा पे, आ हम ना नहाब जाने कि नाय। हाँ, सारे के चाहे जेतना गंधाब चले, आ लेकिन नहाब ना ये ठंडी में। हाँ, एकदम साला खून जमाए दे वाली ठंडी पड़ती है कि। हाँ यार, बतावत यहाँ, ये हल्के में लीन यहाँ। हाँ, हटा, हम जाते ही रजाई में भट्ठे में गए, तू भट्ठे में गऊ ताहे बारात, हम कतहूँ न जाब। हाँ, मन हो एक कप चाय बना के हमका दई जा, आ नहीं तो जा। अरे सुनो तो, अरे रुको तो, आ कहाँ भागत हा? अरे तन के नहा ला।